जात रहे नैहरे कुछ दिन बिदा हो, तनी हमार माई बोलाए बा, काम रहा, चली जाई? हाँ, हाँ, जा, जा। कटिया बिनिया जौन मूड़े पे आइ गए बा ना, तब जाबे करबू, उहे करे नैहरो में जाबू। तहार बिटिया आए दिन हरदम पहुँची रहथिन, कटिया बिनिया में नाई लौकतिन, खाए के रहे चचठ गदेला लेके चली आई हैं नैहरे। काहे बोलाए लेतू ना, काटे दमावे तब जाए, वैसे भी उनके घर खेती गिरस्ती ना होत। एक बात कही? हाँ। और लाज शरम तो लागत ना है। अब कवन लाज शरम, केहू के बेटवा भतार राख पटाइल है का? पटाई लेती काहे ना? तू सास के करेजा पे चढ़ के बैठी बगले, तोरे लाज शरम तो लागत ना है। अच्छा, कवन लाज? अब उ जमाना गए, पहले सास, अब तो ई जमाना आइ के बाटे, सास नीचे पतोह ऊपर, पहले के जमाना भूल जा। खातिर भुइयां बैठ गई। का देवर बबुआ? चंदा दे दा। कौने चीज के चंदा हो? तू चंदा दे दा भैया, पूछा, हमार बहुत समस्या बा। कहो भौजी, सबके देते हो, हम लोगन के दे दा। काऊ दे दे, छिनरई बतियावे आए बाटा। अरे भौजी, छिनरई ना बतियावती, चंदा दे दा। का रे भैया, न नवरात्र बा, न कौनो पूजा पाठ बा, तोने केथा जौन हो चंदा मांगे आई है, छिरिक छिरिक। चाची हो, भौजाई हो, देवे को ये बतावा, न देवे को ये बतावा, बहुत परेशानी चलत बा। अरे का भैया, हम तोहे सबके मने करत है चंदा देवे के? छोट मोट देवर है, हम मना ना करत है, लेकिन बतइबो करबा कौन चीज के चंदा लेत बाटा। चंदवा देबू कि न देबू, हमने जाई। पतरकी भौजी, समझा करा, देबू कि न देबू? भौजी हो, खेते में ट्रैक्टर खड़ा बा, गेहूं दावे को, पैसा ये डीजल लावे को। डीजल कत्तो ना मिलत, कुछ पता होता है कि नाहीं? तो है गेहूं दमावे जात है चंदा लेके। इतना चाहत रहा। ज्यादा ना चाहत रहा, 5000। अरे हमरे राम हो। 5000 चाहत रहा भैया। भैया, हमरे आदमी के तू तो एक महीना के पेमेंटवे पूरा उठाए ले जाबा। और 5000 बेचारू सैलरी नाहीं पाउतन महीना के, 2500 रुपया पावत हैं, बतावा। का भई अम्मा? कुछ ना दुल्हनिया। तू तो और जैसे ना जवाने के दई ना आवा 10-20 रुपये चंदा, लड़कन बेचारा ना आयन, छोट छोट आयन। हले भैया, ले जा। जा भैया लोगन जा और घर देख ला। बतावा ई हाल बाटे त अपन कैसे गेहूं दमाई? अरे। ए अम्मा, का? कुल छोड़ा, एन्ने चंदा उंदा मांग के दमाई लई हैं। आपन सोचा, 1 बीघा ले बोए बाटू, आपन कैसे दमाई? अरे 1 बीघा ना है। हाँ। 4 बीघा है। हाँ, 4 बीघा बहुत कम बा। हे अम्मा, कुल छोड़ा, तोहू के दे दी कटोरा और तू देखा सुबेरे से ड्यूटी पे निकल जा कटोरा ले। चल, बिहान से तू ड्यूटी जा और तू मांग वांग के बटोरा, हम जात है नैहरे अपने। महीना बाद आई। हाँ, जाए, अब आऊ, आऊ जी, लगा जौन है। हाँ, जा। तोरे बाप फोन कर देता ही बतियाई ले। कितना मिलत बा खुटान? ना मिलत हो? अबे यार, सरवा गाड़ी में तेल ना हो, का बताई यार। अच्छा, जौनपुर में मिलत बा? अबे वहरियन कहाँ जाब यार, बहुत दूर पड़ जाई, सारे पैदल जवैया है। सरवा तेल उल मिलते ना। का हो? आजकल देखा था कोने तरह तू मोबाइल लेके बहुत घुसत बाटा। देखा कौनो लवंडी वंडी जिन सेट करा। पगला नहीं का? तेले भी तो बात कर, समझी ना? अच्छा, देखा, ऐसन ऐसन काम जिन करा, जुग जमाना बहुत खराब चलत हवे। ना कौनो बिटिनी लगा देंगी 376 वाला, भीतर हो जाबा। का बात है, कैसन ते आज बहुत चमकत है यार। निक लागत है। अरे एकदम। जना आज तो कहे नैहरे जाए क हउए ना, तबे निक लागत है। नैहरे जात है? और का? पगला नहीं का रे, देखा थी गाड़ी में तेल ना, कैसे जाबी रे? चुप रहा, दुनिया के तेल मिलत हो, तोहई के पेट्रोल नहीं मिलत है। तोहार दिमाग सही बा, तोहरे बाबू फैक्ट्री में जौन दे तेल मिल के बतिया हो। कई बार कही हमरे माई बाबू जिन जावा कर, अपने माई बाबू जावा कर, वो चंपवा के निपोरा जमाना हमार अंगार दर्रे बाटे, झगड़ा रोज करता। देख, तेल ना मिलत हो और हम जाओ अपने समझ ना नैहरे। नहीं, हमें लिया चला, हम नैहरे जाबे 2-4 दिन में, हमार माई बहुत बीमार अरे बाटे। पैदल तोके लिया चलब? हाँ? तो हमें और कैसे से लिया चला? इधर जा पेट्रोल पंप पे बच्चा भराई आवा देखा। मिलत बाटे हुआँ, मरहनी मिलत बा, जाई देखी पहले मिलत हो कि ना। तब जा, चला जा, हम तब तक अगोरत है, लेकिन हम आज जाब नैहरे, चाहे रात हो जाए, चाहे बिरात हो जाए। चल ठीक बा, हम जा, ठीक बा, देख लेती, मिल जाई, ठीक है बा। बैठ के अगोरी। ना, घर हम जो। देखा, चाहे जवन हो जाए, हम पक्का आज नैहरे जाए के रहब, चाहे कौनो भी हालात में। हाँ, नहीं तन चल से घरे अगोरब, जल्दी आवा भराई लेके। आवा हो पतरको। अरे अइबू कि हम जाई हो? वैसे सरवा पेट्रोल बहुत महंगा होई बा। आई गे, रुकता काहे ना? हम जानत रहे कि हमरे आदमी आदमी को उहो तेल न मिली। सीधे मोदी से संपर्क है, वो सबके बिदा बंद होइ सकत है पेट्रोल, लेकिन हमरे स्वामी बिदा नाय। रुका, चलत है, आज जना हम नैहरे पहुँच जाबे। हेलमेटवा लगाए लेहन दादा, नहीं त आइगे, आइगे। पता न का मेहरारू टीप टाप करे बा 3 घंटा से। अरे अइबी रे, का बताई इन्हें हराम अरे आवत बाटी 1 घंटा से, का चिल्लाए लागत है, चला। बैठ। हाँ, नहीं जनता हो, तेल इतना महंगा हो सरवा। तेल इतना महंगा होई के बाटे, चला, ई कौनो ते गाड़ी कम बा? खींच ना पावत है या। मैं तारी को बात पनौती नहीं तो। अब का भाई? चैनो उतर गे रे हरामखोर। आयो रे माँ। चढ़ा कि नहीं? ए, चढ़ के पनौती नहीं, जैसे चढ़ू तो अंत चैनो उतर के सरवा भाग के। हाँ, पता नहीं खंजड़ाई का जानी कहाँ केकर मांग के लेके आए बाटा। खरीद के लेके आए हरामखोर। अरे तोहरा गाड़ी में इतना भसोट बा, खरीद लेबा, चला। लेक्चर कम ठेला करा, गाड़ी में तेल भरावे के औकात ही नहीं बाटे। हाँ, बैठ, आगे बैठ। आगे बैठी, बड़ा आए हन, आगे बैठावे हम्मे। चला, हाँ। चली हो। हाँ, चल। नदी गाड़ू बेइज्जती करवाए देबा। हंडी से मारा था, देखा कतो लड़ाया जी। मार तो कहीं पौड़ी लिया। हाँ, चल। मैं तारी को भाई। हाँ, हाँ, यारी जा, हाँ, जा। ना जा। ऊंची देई है से मन कहत है उनियस मार के। हाँ, तो बैठ। नदी गाड़ा बेइज्जती करावत है हमार। भुजौना जब कह दे कतो लिया जा बिदा ना, तब तू मारे लागत है ऐसा। हाँ भाई, चल। चला। देखा कौनो फोकट में यही का करे लगा लिया हेलमेटवा। अरे सेफ्टी भी रे। हाँ, सुरक्षा कवच ले चलत है। अरे भैया। दिमागवे हमार खराब हो तो बताए ना थे। और चलत है ना, हमरे अगर रोका तानी, रोका तानी, 1 मिनट रोका। का हो? देखा, तोहे समझाए देत है, यहीं लागे, समझ ला। हाँ? अगर हमरे बहिन के छेड़ा छाड़ा लाइन दिहा, तो तोहर अखियाँ के फोड़ी देब। पगला रहू का, जवन है। हाँ। अब इतना दिन बाद जाब सड़ुआइन के तहाँ। हाँ, तो सड़ुआइन के देखबा, लार टपकइबा। नहीं, हाल चाल। ऐसे पलक नीचे, एकदम चुपचाप बैठा रहा, हंसी मजाक अरे बताओ, नहीं। कितना जवन है तो खाए ली मोटाई गई रे। हाँ, नदी गाड़ू तहर कमाई बिरता खात है, बहुत ज्यादा खियौते बाटा। हटा, हटा, तोहरे बस के नाई बा नदी गाड़ू, हटा। हला पकड़ा बैग टांगा कहत है, द हेलमेट। सुरक्षा से रहिहैं, मरे नाई चाहत हन, जिए चाहत हन। पता न का करिहैं जी के एन, धरती के बोझ हैं। अरे दाई, ये तो हेलमेटवा हम जवन हो कि गिरे उरे ताकि हमरे घाम लागे। तो पहले हाँ बैठा रहा, इज्जत से कहत है। हाँ, हाँ। हाँ, हे पल्लवा हमरे अगवा करा। बैठा रहा तू। मैं तारी को भाई। चली। गौवा वाले सब का कही रे? गौवा वाले जा तेल लेके खाए खर्ची दे तो का हम माई? तू बैठा रह चुप मार के चला। हाँ, ठीक बा, चला। हाँ, नदी गाड़ू भूजा था, ठेला तानी नहीं लड़ाई दे। का? हाँ, दीदी, चलावा। दीदी? अरे नहीं, हाँ, चलावा। मेहर है, बैठा बैठा सठियाई गया, का दीदी कहे लागा, काहे अपने बहिनी बोलाए ले होता? तनी गाना गावा हो। और बना स्पाइडरमैन। हाँ। अम्मा रे अम्मा, थोड़े से। आओ, चला, चला, चला। हट जा, हम ना जावे तोरे साथे, हाँ, नहीं तो तोड़ देना माना। काहे गाड़ी बेर के जो तारा औकात ना रखा, हमरे बाऊ से गाड़ी ले लिया, बतावा। अरे, हम का करी, गड़ियन तेलवे ना मिलत हो, तब का करी, बताओ? हमार कमरिया मोच खाई के बा, हमें ले आई चला, एम्बुलेंस बोलवाई के जल्दी, हम ना जम नहीं रे, ऊपर पावे जाए, डाढ़ा लागे जाए, हमार भाईवन वैसे मरे लाए हन, पूछत ना है हमें। हाँ, उठावा जल्दी, हटाओ ना जब तो। अरे हेलमेटवा ऐसे मत फेंक रे, मांग के लइका है। अरे मोदी हो, कुल इतना उपाय कइ देहे बाटे, काहे पूरा देहिए के हेलमेट बनवाए दा। चली घरे? कैसे बा, कैसे घरे चल बलिया के? अरे हमरे राम हो, चला जल्दी लिया के घरे। मैं तारी हो भाई। मैं तारी हो भाई। अरे बहिनी, ऊपरा चढ़ी जाबू का? का भा, कैसन हाथ? अरे, हे सखी हे, अरे रानी बताऊ तू, मनसेधू के बात कौनो समझाए वाला। हमार मनसेधुआ समझबे ना करत कौनो बतिया जानू। तो बुद्धि बताऊ तू, एक ठे हमार मनसेधुआ ने इतना पगलान बा, इतना पगलान, जाना तू का करे बिदा? केथा बिदा बहिनी? अरे बहिनी, का बताई कथुआ बिदा, बतउतउ सरवा सरम लागत बा। अरे बहिनी, ऐसन कौन काम कर देहन बा, तू शर्म लाग बा? कौनो छेड़ा छेड़त रहन का? नाही, जानत हो, स्कूटरी लेवई बिना बहिनी। अच्छा, ई तो खुशी वाली बात बा। अरे चुप रह तू, जानत हो कितना महंग बा स्कूटरी? अब हमार सुना, हम तो कहत हई, हे चार्जिंगिया वाला ले ला, उन कहत नहीं तेलवा वाला लेबे। ए बहिनी, चार्जिंगिया वाला, अब कतौ दूरे सफर को भुक दे उतर जाए तो चला खोसा के चार्ज कर, न बोर्ड सोर्ड मिले तब कतौ खोसे बिदा, उहीं लग पड़ी रही जा। अरे तो कहाँ केतना दूर जाबे करबे हो, ही दरिये तो जाब, का बोलते सड़किया, सड़किया पर से अरे घरे। बाई चांस पड़ जात है जाए जरूरत, उहीं जाए फंस जा कत्ता, फंसी रहा, इससे बढ़िया तेलवे वाली सही बा, अपन तेल डाल के चाहे जहाँ तक चलावा। अरे देखत हऊ केतना केतना लाइन लगावे के पड़त बा, हाँ देखत हऊ, हाँ उनकर, अरे पतोहिया अरे जौन बहिनी, हाँ। बाटे, उनकर पतोहिया कहाँ स्कूटरी से डोलत रहिन, जहाँ जात रहिन स्कूटरी से, हो देखत हऊ, आई गइन, उतर गइन साइकिल पे। अरे बहिनी, तब देखे गजब दुलहिन बलहिन बा, लेकिन साइकिलिया पे हेलमेट लगाई छिनरिया जात रही। तब उहइ तो अब कहत है जाए दे, ई 26 चलत बा, अरे 27 में घुसाई दा, का आई जाए सस्ताई तनकी मनकी। हाँ, तोहरो कहना में वैसे सही बा का, गड़िया में जब पेट्रोलो ना मिलत बा का, पानी डाल के चलाई है। तब का, आकाश तौहले मोदी सरकार के दिमाग फिरे, बुद्धि फिरे, त का सस्ताई कई दे। हाँ, सही कहा। वैसे बहिनी सस्ताई के जमाना ना अब जानू, आज जानत हूँ। अरे बहिनी, पहिले के जमाना भल रहा, साइकिल ले डग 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 चाहे जितना दूरी चला जा, कौनो दिक्कत ना अरे रहत रहा। जानत हूँ, पहिले और बहिनी ऊपर से एक योगा होइ जात रहा गोड़े के। इहो बात, आज जानत हूँ, आज हम बाजारे गए रहे, अरे बहिनी, लौकी, एत्ता एत्ता लौकी मनई वैसे उठाए उठाए दई देत रहन। अरे बहिनी, लेवई गए लौकिया तौलत रहा हो, कहा है कि लौकिया ले, तौलत फोनवा आवे लागत बा। जानत हूँ, लौकिया तौल के कहा है, 3 किलो बा, 40 रुपया दई दा। अरे फूका परे आग लागे जाए हो। ए, जाए दे तू, ऐसे लौकी लौका ना निकला, उहू में डढ़ियावन लागबो, फूका जाए, जाए दे तू। अरे हटा। तनकी चला बहिनी, हटा, हम जात है। ऐसे बड़ा एकदम ने प्रॉब्लम रहा हमार रानी, दिमाग में। हम आए अपन दुख बतावे, तू अपना ही दुख बता लागू। जर रानी, तोहसे दोस्ती करब बेकार है बाहर तू। अरे राम रे राम, आए हैं बड़ी जैसे लात बहन लेके हम घंटा 2 घंटा बतियाई बैठ के और हमरे काम धंधा ना बाटे। इनकर काम तो वह इहे, इनकर बात बतिये, इनकर बात बतिये, इनकर चाय चुगलाई करिए और काम तो नहीं बाटे ना। तो हम चली हुई करिए आहिन बड़ी लड़के बच्चा।